अरे तिवारी भइया, एतना चोट कइसे लाग गए तोहरे हो? एकदम फूट फाट गयो तू, कहूँ लड़ भिड़ गए रहो का बाबू? नाही काका, लड़न भिड़न नाही है, मेहरारू घुमावे गए रहन। बहुत फाजिल चोट लाग है काका, बोलकारो ना, ज्यादा बोल नाही पाइत है, सुधे जिभियो कटि गए है बिचवा मा। तो गजब बात बतुआने हो तिवारी, अइसा मेहरारू घुमावे में केउ चोट चपेट खाए जात है, हद भय नहीं के। तू तब यह मेर बतावत हो कि जैसा मेहरारू न घुमावे गए रहे हो, तू बॉर्डर पर जुद्ध लड़े गए रहा हुए, हैं? ई कवन बात है? जैसे मेहरारू तो सभई घुमावत है, आपन जब ओकर मन कहत है तब घुमावत है, तिसरिया घुमावत है, लेकिन तोरे निहायत केउ खपड़ाई नहीं फोर लेत। सही सही बताओ भइया कि एतना कैसे चोटाने हो तू? सही कहित है काका, मेहररुआ घुमावे गए रहन। दिक्कत ई बा कि जेकर मेहररुआ घुमावत रहन, ते सार भेटाई गए रहा बिचवा में, वही चक्कर में चोट लाग गए है। अब कुल खोल के ना पूछे लागो, हमें तकलीफ बहुत ज्यादा है, जाए दियो घरे हमें। अच्छा, अच्छा, तो यह मेर कहा ना भइया कि दूसरे के मेहरारू घुमावे गए रहन, वह हमें टेंशन होइ गया कि जैसे मेहरारू घुमावे दुनिया जात है, तब के वह मेर हाथ गोड़ नाई आपन तुराई लेत कि खपड़ी फराए के लौटे बाहर से पट्टी बांध के। हाँ, मौका वारदात पर मेहररुओ नाई लेहे बाटे सथमा तू, यही नाते हमरे दिमाग में संदेह पैदा होइ गए। कहो तिवारी भइया, जैसे तोहार तो बियाह गवन भय है, लड़कियो है तोहरे चार छह ठो, तो तुहें आपन निजी मेहरारू घुमावे के चाही ना। ई दूसरे के मेहरारू घुमावे वाला प्लानिंग कहाँ से तू बनाए लियो हो? जैसा जानत हो जुग जमाना केतना खराब है, अब तो कहा तोहार खपड़ाई फोड़ के तुहें छोड़ दिहिस ना। यह कुल मामले में तो आदमी काम 35 हो जात है भइया। ई कहाँ से तू नवा नवा इल्म अपनी आए लियो हो? सही कहत बाटे काका, उ तो सार हमें मारिन डारे रहा। मने अब चनौरी अब कांटी ठोंके जात रहा, हथौड़ी उथौड़ी लेहे तैरात होइ गए रहा। लेकिन अब भगवान के कागज मजबूत रहा, कुछ जने हित बंधु आवत रहे, देख लिहिन त मने अब जीव बच गए हमार। बहुत ढेर बोलकारो न काका, जिभिया दांते तरे आई गए रही, कट गए एक लंगे, बहुते पिरात है। हमें जाए दो, कौनो मेर घरा पहुँच जाई हम, फिर कबो मिलब तब आगे के चर्चा कीन जाई काका। अबहीं माफ करो हमें। नाहीं, नाहीं तिवारी भइया, अबहीं घर के लंग न जाओ, खतरा बहुत ज्यादा है। जैसे घरा जाबो तो तोहरे मलकिन तब पूछिहैं कि कहाँ रहो, कैसे चोटाने हो। अब यह कुल कहूँ मुँह से तोहरे डंडियाई गए, अरे तब अब मरन फुर्सत पइबो तू, जवन कुछ हुआँ से बच के चला आयो, तवन हियाँ होइ जाई तोहार। हाँ काका, बतिया तो तोहार एकदम सही है, हमहन कौनो शंका नाहीं है। काहे से पहलवा तो हमार मलकिनिया दुबरे पातर रही, तब उसे हम निपट लेत रहन आराम से। लेकिन पिछले 7-8 साल में खाए पी के जवन जबर देह बनाए है कि हमरे तो देखे डर लागत है ओका। यही नाते तो काका कहत बाटे कि सोझे घरा न जाओ, नाहीं भारी कांड होइ जाई तिवारी जी। यस है तिवारी भइया कि जैसे तकलीफ जौन होत है, उ बांटे से कम होइ जात है। हमार कहा मानो, तू अपने जीव का जितना तकलीफ है, कुल हमसे कह डारो, हलुक होइ जाई खोपड़ी और बड़ा आराम होइ जाई तुहें। सबसे पहिले तो तू ई बताओ कि दूसरे के मेहरारू घुमावे के आइडिया तोहरे कहाँ से आए? काहे से तू यह मेर रहेव नाई, कबो हम सुनेन नाई यह मेर के मामला तोहरे साथे, तो तुहें के गुरु मिल गए कि जौन दूसरे के मेहरारू घुमावे के शिक्षा दे दिहिस? आव कह दे काका, जब समय खराब होत है तब दहियो में कांटा मिल जावा करत है। हम त्रिकालदर्शी बाबा से गुरु मंत्र लेहे हैं ना, तो वनही के प्रवचन वरवचन सुने जावा करित है हर हफ्ता। वही प्रवचनों में एक रोज बाबा बोले रहा कि हर सफल आदमी के पीछे मेहरारू के हाथ होत है। यह बतिया हमरे मन में बैठ गए। जैसे हमार बियाह भये 10 साल से ज्यादा होइ गए काका, तो हमार जौन आपन मेहररुआ है, वकर हाथ तो हमरे पीछे हइये है, लेकिन वैसे हमें कौनो सफलता देख नाई पड़ा अबहीं तक बहुत ज्यादा। खाली वह कमाई खाइत है, आपन रोजमर्रा के जिंदगी चलत बाय, और कुछ नाई बनाए पाए। तो यही से हमरे दिमाग में विचार आए, ये सब मेहररुआ बदल के देखी, का पता दूसरे मेहरारू के हाथ पड़े तो कुछ ज्यादा सफल होइ जाई। यह कुल एक्सपेरिमेंट करे में बाझ गएन काका, लेकिन बहुत महंग पड़ गए। अब तुसे काव कह जाई हम। ई तो गलत बात है ना तिवारी जी, जैसे सफलता तुहें हासिल करे के है तो अपने मेहरारू के साथे एक्सपेरिमेंट करो ना। अब अपने सफलता के लिए तू दूसरे के मेहरारू के साथे एक्सपेरिमेंट करे लगबो तो उ तो मुश्किल पड़ जाई तोहरे लिए। नहीं तो एक बात बताओ तिवारी जी, कि जैसे ई घुमावे टहरावे खातिर तू दूसरे के सत्यार मेहरारू पायो कहाँ से यार? जैसे गउँवा में 8-10 रंडुआ है, सब टहरत है, उन्हें दर्शन नाई होबे आवत मेहरारू के। और तुहें कहाँ से आखिर ई सत्यार मिल गए? कहाँ फरी रही जवन तूर लायो तू हो? हाँ, मने ई तो सोचे वाली बात है तिवारी जी कि अतिक जल्दी तू कहाँ जुगाड़ सेट कर ले गयो, कैसे सेट कर ले गयो? काका, तू तो जानता हो कि हम सरकारी मुलाजिम हन, तो जवन तार तनख्वाह हमें मिलत है, कुल मेहरारू उठाए दे देत है। उहै कुल आपन खर्चा बर्चा पूरे घर का देखत है। खाली खर्चवे भर नाहीं देखत, उ शासन करत है पूरे घरा पर और हमरे ऊपर। यही से जवन बहरे से कमाई लेत है, घूस पास के कमाई यहर वहर से, वका नाहीं बताइत मेहरारू का, वका हम अपने हिसाब से अपने ऊपर खर्च करता हूँ। अब यह तू जान लेव काका कि पूरी तनख्वाह मेहरारू के दे दे के बाद उ सोझे मुँहे बोले के तैयार नाहीं होत, हरदम धइ के पुहेटन रहत है। और घूस पास के कमाई के खाली 10% बहरे खर्च कर दियो तो आहा, जिंदगी जन्नत होइ जात है काका। और का कह दे, थोड़े देर खातिर तो हम मेहरारू के सारा अत्याचार भुलाइ जाइत है एकदम। यही मेर में कुल जुगाड़ होइ जात है, सारा खेला सेट कर लेत है, कौनो मेर में अपन चला करत है लत्ते मुक्के। जाव तिवारी जनेऊ धारी, मारे लोप कइ देहो एकदम से तू, मने सत्यानाश करे में लपटियान हो तू, हमें लागत है। ऐसा यका तू काहे नाहीं समझे के तैयार हो कि जब तोहार आपन मेहरारू तुहें मारी पीटी, तब यह मेर कब्बो नाहीं मारी जौन देखाए मान रहा है। मेहरारू गुम चोट देत है भइया, न तो उ टूटे फाटे लायक मारी और न चनौरी पर कांटी ठोके के तैयार होइ जाई तोहरे एकदम से। ई बात तू समझाओ। अब नाहीं, जैसे तोहार मन ना माने, तू एका कुल करे चाहत हुआ साथे साथे, तो भइया हरदम कान पूँछ उटियरन रहो, 24 घंटा कान खड़ियाए रहो, जैसे कौनो खतरा के एहसास होए, तैसे तुरंते लुकी होइ जाओ हुआँ से। आज तो तू कौनो मेर बच गयो है, लेकिन जब दोबारा यह कुल फेर में पड़ गयो, तो हमें नाहीं लागत कि तू सम सोझ बच पइबो। हाथ गोड़ तो नाहीं बची सोझ है। बे काका, अब आज मौका मिल गए बा, तो सभे हमें समझावत है। अरे तू एका काहे भुलात हो कि हम तिवारी होई तिवारी? ऐसा गोटी खेलित है कि कब्बो फेल नाहीं होत। लेकिन अब आज नाहीं समय सुकाल साथे रहा, आइ गए फंदा में, तब का कहिए। ऐसा 42 साल होइ गए उमिर, कहूँ आज तक सुन पायो कि तिवारी लपेटे में आए है? कब्बो नाहीं सुने होई, काहे से हम फेल होए वाला चाल चलते नाहीं हन कब्बो। आखिर तब काहे तुहें मार के आन्हर कर देहिसु, हाँ? जैसे बहुत ज्यादा तू मर्दाचार्य रहो तो आजो छटक के निकल आए होते हो, तब हमें सब का करे जनबे करे तो काहे इतना चर्चा होबे करत। जब तुहें दबाए कूटी सब कहा तो चनौरिया कांटी ठोके जात रहा, तब आखिर यहू से फाजिल कुछ कराए डरबे रहो तू, मारिन डारत तब जेरक संतु अखुआ तोहरे। बिना जाने बुझे अलही बलही न बोला करो काका, नाहीं लाग जाई पितको अब, जाने तब मुँह से जौन निकली तौन तुहें सुनाई पड़ी। जौने मेहररुआ के साथे हमार हिसाब किताब सेट है, ओकर आदमी दुबई रहत रहा सार। ओका हम कब्बो देखेन न रहन, पहचानते नाहीं रहन भाई, यही से तो आज हम बाझ गए, नाहीं मने हम बाझे वाला मनई रहन। अच्छा, अच्छा, तबै कही तिवारी आज तक कब्बो लपेटे में नाहीं आए रहे, आज कैसे खोपड़ाई फोराए लेहिन आपन। हंसो, हंसो न काका, हमार देह जरत है ओके बारे में सोच के। ना पहचाने नाते हम वही से भिड़ गए काका, ओका एक झापड़ मारी दिहन। अब वो सार बड़ा देहिंगर है, बहुत जांगर ओकरे है। हल्कहर मनई हुआ तब हमसे ना निपट पावत, लेकिन उ सार हमार ड्योढ़ा है, यही नाते तब मार लग गए। तो वैसे तिवारी जी, अब तो तुहें मारिन पीट दिहिसु, अगर तोहार मन हुआ तो तोहरे तरफ से हम पूरा मोर्चा लिए तैयार हन। चलो उनसे सार से ही लगा रे बदला लिए हम, उन्हें तबियत से कूट दीन जाए, जौने तोहरे ऊपर दोबारा हाथ उठावे के हिम्मत न करें वह। ना ना काका, बात के गंभीरता का तू समझत नाहीं बाटो। उ हम्मे यतना मार मारिस है कि मने हमार देहिया जानत है, लेकिन हम बिना कौनो हो हल्ला के है, बिना ढेर तमाशा के है, चुप्पे मार खाए के उठ के देह झरियाए के अपन पट्टी वट्टी कराए के चला आए हैं। बिल्कुल केहू कानो कान खबर नाहीं होए दिहन है। काहे तू जानत हो काका, अगर हल्ला होई गए जवार में, अरे बड़ा भारी बदनामी हो जाई, कहूँ मुँह देखावे लायक न रह जाब हम। यही से जहाँ है वही बात कह जाओ खत्म। अरे तो यमन कौन नई बात तू बतावत बाटे तिवारी बाबा? हर छिनरा मनई का इहे हाल है, वह चाहे रोजे काड़ा जाए, लेकिन अपन पाउडर भुसनू क्रीम उरीम लगाए के चोट चपेट छिपाए रहत है, केहू से नाई कहते, वह गलती से केहू से शिनाख्त नाई होए देते। तोहरा उहे हाल है, जैसे जब तुहें कुल संतुअक है तो भाई अब कावे कह देई हम, जाओ प्रेम से दवाई खाओ और आराम करो, ठिकाई जाओ तो फिर क्रियाकलाप चालू कर दो, जाओ जाओ।